हो रही चटनी बनवले तीसी के हो तीसी के, रात फेंकले बा थरिया बलमुआ दाँत पीसी के, रात फेंकले बा थरिया। हे, रिलिये बने कि और कुछ काम होए? कौन काम? जा बर्तन माज ने आवा, देखा हमरे सर्दी भई, बुखार, मूड़ पिरात है। हाँ? बर्तन माज आई? इतना महंगा महंगा का हम बॉडी लोशन लगावत ही, जाई बर्तन माजे बिदा, हाथ करिया हो जी तब हमार, हमसे ना होई, जा और करवावा। बर्तन माज के दुलहिन चाय बनाई, तनकी हमार मूड़ पिरात बहुत जोर। हमसे ना बनी, या ना होई बर्तन धोवाई, जा और कलूटी से कहा करिए से, हमसे ना बनी, हम ना करब। इतना महंगा महंगा बॉडी लोशन लगावत ही, यही हमके बड़ा कहे बिदा कि जाके बर्तन धो के चाय बनाई, जा बना के पिया। देखा, देखा नगिनिया के लगाए जवाब। ई तो हमार जवाबवा ही लगावत, एक कहा नाय करत, अब हम का करी एके? हे दुलहिन। का अम्मा? तू तो रात दिन परेशान ही हऊ, एक न एक करते ही रहबू। का करी, नान भर एक दिन होत है, करब न त कैसे होए? हम कहत हई, हाँ। तई बहनी जा तू एक घोट चाय बने दे तू, बहुत मूड़ पिरात है। तोहरे सर्दी होई गई, कही से चप्पल पहिन के डोला करा, खियाल ना करबू, सीधी सीधी दौड़बू सबेरे सबेरे, सर्दी होबे करे। चला तू आराम कर, हम चाय बना के लेके आवत लेके आवा बहनी, लेके आवा, हम चलत हई। आवाज दे लागिन, जितने हम करत हई उतने खिसिवावत बाटिन। अब बतावा, हाथे के बर्तन है, जल्दी सोई जाए फट से अम्मा के। आज कई दिन से गोहूँ धोवा बा, तब से बदरिये ही बदरी होत बा, झुरात नाई बा। अम्मा। का? अम्मा, जब तोहार तबीयत ना ठीक बाटे, तब का करे एकर नाव चलावत होबे? हम खलियाइत करित ना, ला पकड़ा चहिया। अरे राम, जा भइयो के दे दे चहिया, सब जने पी ले जा। सुबहिये सब जने पिए रहन, जाते पापा के दे देबे। दे दे। जा बहिनी, हमरा उमर लेके तू जिया, जुग जुग जिया बहिनी, तोहार बाल बच्चा सुखी रहे। साड़ी उतार, अरे, ये हमार माई कैसन फोन आ गया? हेलो, हाँ माई, पा लागी। हाँ, और ठीक बा, अपन बतावा। का? बहिनिया के बर अच्छा है? अच्छा, ठीक है, ठीक है माई, हम आइब जरूर। हाँ, ठीक बा। हाँ माई, ठीक है, रखा, हम आवत ही। माई कहते बहिनिया के बर अच्छा हुआ, आ जइहा बिटिया, कुछ हइये ना हुआ, का करी? कुछ ना कुछ दिमाग लगाई पड़ी। बतावा, कुल ऊख जरिये से उखाड़ के धइ देहन। अब वहाँ एके ना कोयर बालई खोए सबके भभाए लागे, कोयरवे बालई जाए। हे अम्मा। का हो? कहा थी ना, हाँ। हमरे बहिनिया के बर अच्छा हुआ। अम्मा हमें साड़ी चाहत रहला और मेकअप के सामान चाहत रहला, पायल एक चाहत रहा। अच्छा। बड़ी खुश हो। हाँ, बड़ा अच्छा है ना? अच्छा। जाए के हुआ, माई फोन कइले रहे। अच्छा। अम्मा दिवा दा। बड़ी खुश होके चली आओ। हाँ, अम्मा देवाई दे। अबे अम्मा कुछ कही तोहरे में बुखार आवे लागे। कुछ करे के ना हो तो तोहरे एकदम जंगरवा जर जाए। नाही अम्मा, हम कुल करब, जौन काम कहबू तौन कुल करब। हाँ। बस दिवा दा अम्मा। जब काम लागत तब कहबू कुल करब, एकरे बाद त तोहरे तिजार चढ़ जाए। हाँ, हम ना करब, जा कलूटा करी। कलूटा के त परब भाई के बरत। नाही अम्मा, कुल काम करब, चाहे जौन काम देबू तौन काम करब। हाँ। बस तो हमें दिवा दा अम्मा, दिवा दा। दिवाई देब ठीक है, लेकिन उहू के त, बड़के के त भाई के बड़ अच्छा हो गई है, उहू पायल मांगता, मंगलसूत्र मांगता। अब लगलू हमार जोड़ काटे, हाँ? जब हमके कुछ दिवावे के तब उनहु कहबू कि हाई दिवावे के, हाउ दिवावे के हउआ। अरे उनके दियाई ना आगे पीछे ले आजत थोड़ी है, लेकिन हमार त काला हउआ। काला ही हउए। काम सारा लूट के ऊ करत है, हमरे दुखे तकलीफे के ऊ बाटे, ओके कही था तोहरे बुखार चढ़त, उहुक सुन के ई ठीक करत हुआ। हम त ना करीला घरवा में कमवा का? तू उनके 10 दिन, 15 दिन के बाद दिया, पहिले हमें दा। उन्हें लगबू, जब हम कौनो बात कहब त लगबू उनके जोड़ा कि उनके इहो दिवावे के, उहो दिवावे के। एक जने बात कहे त 75 जने को में नाम आई। अच्छा चुप रहा, हम जात हई बजारे लेके आवत हई, तोहे का तकलीफ होत? हम लेके आवत हई न, जे हमार दुख तकलीफ देखत बाटे, ओकरे नाव तोहरे बुखार चढ़त है, हम जात हई लेके आवत हई, ज्यादा बहस जिन करा। बुढ़िया ना अक देखी है हुआ, जब हम बात करब ना तब अपनो बात करी। वो पतोहियो क ओनही एके हइया ही, कलुटी के लिया के दिहैं। आज अम्मा देखिहैं त खुश हो जइहैं कि नाही काम करत है, और जब ले ले सामान ना तब उन्हें बताई। से बस देखावे बदे त काम करत ही, बस देखा देहैं कि नाही हम काम धंधा करत ही। पहिले फिर my phone आ गा। हेलो, हाँ माई, हाँ ठीक है, अम्मा से अपने कहे है, अम्मा हमार गए हैं बाजारे। हाँ, सामान आने बिदा लेके अइहैं, तब उहा काल आई। ठीक है, ठीक बा, ठीक बा, ठीक है, रखा। हे दुलहिन। हाँ अम्मा। ला लेके त आई गए। लेके आ गऊ? हाँ, हाँ। अच्छा, देखी। देखा। हमहू कल थोड़ा सा गइया खातिन घास छोल लेही, अच्छा, तो वह छोलत रहे। अच्छा, बहुत हम ना कह रहे कि बहुत काम करब, बस तू लिया दा हमें। हाँ, हम कुल का। अम्मा नीक लागत है, दुनो सड़िया हमें लिया हो का? इहो नीक लागत है। चला ठीक है अम्मा, पयलवा कहाँ है? पयलवा लेहे है, एक ठे तोहार हउवे, एक ठे दुलहनिया क हउवे बड़की के। हाँ? हाँ, ई बड़की के हौ। बड़की का है? हाँ। हे अम्मा, हम तोहें दू गो कहे साड़ी लिया बिदानन, तो हम कहे दू ठे साड़ी लेके आऊ और एक ठे हम सुबेरे पहिनब, एक ठे शाम पहिनब। हे बड़की दुलहनिया, आवा त। हे पयलवो लिया है। अरे देख तू ना, नीक बा। नीक बा, देखत त हई नीक बा, लेकिन हई सड़िया में हम एक ई वाली दे दा, हई वाली हम लेबा। हे अम्मा। हाँ। कावन है आड़े आड़े? आड़े आड़े ना है बहिनी, दोनों जनी के साड़ी लिया है। तोहरो भाई एक बार अच्छा हउवे नहू के, त हम दुइ ठे साड़ी लेता आए, हम कहे एक हमार बड़की ले ले, एक छोटकी, एक ठे यही तोहार हउवे, वो ले लेहिन ला। हे अम्मा, हाँ? हमें दुनो साड़ी दा, हाँ। तोहे दुनो न दे बहिनी, पैसा वैसा ना आई बाटे, फिर पैसा वैसा होए त आए। हला। दुनो साड़ी ना देबा? नाही। काहे? एक खत लेहे हऊ ना। एक हे से हमार काम ना होई, समझ गेलू कि नाही? एक हे। मन झरझरात हऊ हो, जब दुई जनी है, दू चाहे ना त। दू जने है, दू ठे, त हम कहे रहलिए ना इनके कि हमके दू साड़ी चाहिए, कि पायल चाहिए। कहे के त हमें 10 ठे चाहत बा, का करी 10 ठे ले ले? जवन जितना आज आरती शक्ति हो उतना लेबो। त हाई वाली साड़ी तू ला, वाली साड़ी दा हमें। नाही, हम जवन हमें आए उहे ले लेब, हम ई लाल पियर। नाही, हम ऊ साड़ी लेब, हम ई लाल साड़ी ना लेब, हमके दा, हमके उहा साड़ी दा। काहे दिवा हुआ, हाँ? ई जानत हू, ई कलर एकरे ऊपर सूट करे, उही बिना ओके लियाई है। नाही त हमके उहा साड़ी दा। हाँ। जवन तोहे सूट करे तवन तू लेबू कि अनेरे ले लेबू ओके? अरे हम करिया है, हमरे ऊपर है, सोच विचार कर। नाही त ई हमके ललकी ना सूट करी, ललकी उनके ऊपर ढेर सूट करी। गोर हऊ रानी, चाहे जवन पहिन लेबू, अच्छा लागे। तू गोर हऊ ना, 1000 के साड़ी तोहार हउवे, ओकर कम दाम का हौ। तू, हम जानत ही झूठ बोलत हऊ, तू हरियरकी साड़ी लिया हऊ, बढ़िया चुनन वाला साड़ी लिया लो, अथुआ चुनरी जैसन, हमके लिया हऊ सैंपल साड़ी, हम ई साड़ी पहिनी? कमवा करे बिना ना इतना तेज दौड़तीन। नाही। रहा तो तू हम कह लेत है। और पहिने ओढ़े बिना कैसे बड़ा तेज दौड़त बाटे। हाँ, देखा, ज्यादा बना जिन, हला लेवई खोल ले लेन, हम इहो न देब। ई ना लेबा, ओ कलूटा माई पर सूट ना करी, हमरे पर सूट करी। हाँ, दाओ के। अच्छा। ज्यादा बोलबू ना, अब चपलिया के। कैथा बदे ज्यादा बोलबू? हाँ? जबानिया अपन संभाल हम ज्यादा जबान अपन संभाल के बोलत ही, दा हमके। तू साड़ी तू ना पहिनबू, साड़ी दा हमें। बाटी ने की, जैसे लागत हमार माई है से पखे आई, इतना बोलत बाटे। हमरे नियर हऊ देखेला, हमरे गोड़ो के धोनो त ना हऊ, ना तोहार भतार ना तू। और ये बाप रे बाप, जे ए बूढ़ा, केथा बदे झोंकत हऊ, केथा बदे झोंकत हऊ? कलूटी तर जाके झोंकिया झकिया, हमर त मत झोंकिया झकिया। हाँ, हमरे नियर हइयो नाही, हमके साड़ी लिया लिया पुरनकी देती, उनके नईकी बढ़िया बढ़िया महंगा महंगा साड़ी देती। काहे न देबू, काहे न? हले दुनू ले रे, जा। दुनू देबू? हाँ, अब जा। करवैया काम तो है, कई के काम दे देब कि अघाई वैसा ना कर तू, जा कुछ न दे। हाँ, जा कह देला, अब लिहा काम हमसे। कुछ न कर दे। लिहा तू काम, तोहे करवाई ला। आवा तू घर, तोहे बताई ला अच्छी तरह से। चला, चला, चला। जौन बहुत बदमाश बना, करई के न धरई के, खाली नौटंकी करत बाटे लेवई बिना, लेवई बिना त करे चार मुँह बाटे। आवा पूरा तोहर घरे फैसला करी लावा। तो हीरोइन पतोह लियावत रहू अघा। जाए दे, जाए दे, एको जिन दे। जौन तोहे निक लागे ले ला, हम लेही लेही ना त हम लौटाई देबो हरिया। हमें देख हरदम जरत रहत ही ना। जराई दे, जराई दे। हरदम जरत रहत ही। जराई कोन के कुछ न होए। पायल हला। पहलो तो उनकर है ने। भलवाई सब ले जा तू। गई नहीं करे बिना ना है इन्हें। नहीं है अम्मा, उन्हें भी ले आए, उनकर पायल हम ना ले, हम ना ले। तू पायल ले जा। आ बुढ़िया, आओ तोके आज नगता नगत हम कुल सुनाइला। ई कुल तोर घर दुआर, आई तोर कुल गोहरी गोरा जितना कुल गोलियाइले, कुल फेंकब, कुल हमारा पता। आ जावा बुढ़िया, ई साइकिल, ई कुछ ना रही। दुलहिन है, ई हट, हट, कलूटी, तोरे नाते कुल होत हउआ। दुलहिन, तोहर दिमाग खराब भव का? क्या, का करे बिदा हमरे सामने आया? कित्था बदे मेरे सामने आया? तोरे नाते होत है। पड़ोसी ताकत हन तो दुआरे पड़ोसी ताके, चाहे जौन मन तवन करे, तू हमरे सामने कित्था बदे आयो, का करे बिदा आए है? अपन साड़ी ले ल बहिनी, और ई छछन जिन देखावा दुनिया हम साड़ी ना लेबा, कलूटी, सिर्फ तोरे चलती होत है। हाँ, नहीं तले। बुढ़िया जौन करते मोटकी भैंसिया ना, सिर्फ तोरे चलती। महंगी, हमसे अच्छी तोहार साड़ी बा दुलहिन, तो मुंह भले फुलावा। हम साड़ी ना ले। को हाँ जिन पकड़ा। हम साड़ी ना ले, हमके साड़ी जान ना, जात ना बमता धके, झोटा मोटा कुल धके बीच बांध लेबा। हाँ, नहीं तले बाल उठा ले, लेके भाग जा साड़ी। हाँ, देखत हो, सब ताकत देखा चाहे कुछो कर। नहीं, हमहू होई जात का होए? हई, हमके साड़ी ना चाही, ले जा साड़ी यहाँ से। दुलहिन, अपने ऊपर डाल के देखा, कितना बढ़िया हम ना डालब, तू डाल के देखा, हम ना डालब। रानी, बरवा का खोले बाटू, बरवा तोप ले। हम खोलब, यही तरह खोलब। देखत हऊ, हाँ, देखा दुनिया। तू यहाँ से जाइबी कि नाही? जो पहिले यहाँ से, हमार दिमाग अपन साड़ी ले ल बहिनी। हम ना लेब साड़ी, लेबा ना करब। हाँ, मैं तोहरा देखावे बिदा। जा ओरा मोटकी तर जा, जा तोहे बोलावत ही ना, दू आग करत है ना बुढ़िया हमरे के बेरी में, और अपने तोहे बिदा शरम नाई लागत, सास कैसे तोहे शरम लगे के चाहिए, हमके केथा बदे शरम लगी, केथा बदे हमें शरम लगी? तोहसे हम बतियाई न पाइब, हम जात है तो, तो हमें झपड़ा उड़ावत बाटू। और का, हमें बहुत गुस्सा लगा है, तोरे चलते तो कुल होत हउआ, तोही सब करवावत ही। हाँ। का हम करवावत? तोही चलती होत है, बुढ़िया तोके ज्यादा मानत है, हमें ना मानत है। अपने सहूर खियालन ज्यादा। कैसन हमार सहूर? तोहार सहूर बड़ी नीक है का? हम ई बहिन तोहार छोड़ के जात है, ला, औ मनई नहीं, कोहाँ रिसिया जिन, तड़का झड़का जिन, जानो, सहूर से रहा। सहूर से हम रह चुके हैं, अब ना सहूर से रहब। तू अपन साड़ी उठा, लेके जा। हमार साड़ी नाई है, तोहार है, दुलहिन में अपन ले जात है। सड़िया लेहे जा। नाई, हम ना ले जा। कलूटी से ना हमार जिंदगी और उजगियाए गल हउआ। हमें ये घर में जब से आई ना, तब से उनके भूजत करत है। आज उ आवा मुँह फुकौनू, उन्हें आज बताईला। अपने माई के, अपने भौजाई के ना देखत है, ई ऐसा ऐसा साड़ी लिया के दे, हम ई साड़ी पहिनब ना पहिनब। लड़किया सारे कुल पाइप फारे ना, पूरा मूड गड़बड़। ये नद्दी गाड़ू, तू यहाँ एक पाइप बटोरत है, यहाँ गोलियावत है, उहाँ कलूटी तोर भौजी ना हमार हाल करत है। का करे सु? बताओ, तू केतना सुंदर है, हम केतना सुंदर है, ये कलूटी कैसन है, ओकर भतार कैसन हउआ, पता ना का चाहत हुआ सो करे ओन्हन। देखा ही लायक ना है, लेकिन ते बतिया काहे कहा चाहत है? बतिया का, देखा तोहर माई हमें साड़ी देही, कलूटी के इतना बढ़िया साड़ी देहन, तोरे पर कलूटी आके हमके गरियावत रहले और अंड बंड बोलत रहले। बतावा, हम देखे लायक ना आई का घरे में? वो ऐसे बोलत रही और तू के 300 वाली इतना दे दिन का? 300 वाली, पता ना कितना वाली साड़ी होके, बहुत बढ़िया साड़ी देख कलूटी के। और तौन तू नदी गाड़ू, तोहे तो हमरे कुछ कहू लाख ना हउआ। तोहे कमाई में तोहरे पता ना का लग गल है, तोहरे कमाई में आग लग जाता, हमरे बिदा तू कमाए ना सकत है, हैं? एकर मतलब हमार माई एक अक्खी हो बाप। एक अक्खी ना, पूरा एक अक्खी हो गल है। हाँ, यह साड़ी तू पहिना, अपने माई के पहिनावा। हमरे मेहरारू के साथे इतना दुर्व्यवहार होते। चला देखत हई माई का करत, आज बताई माई के। ए, रुक, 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 रुक। का हो, का हो? माई और भौजी कितना बड़ा औकात होई बा, तोर बेइज्जती करत हन। तू करवावत है ना, तोहरे चलती कुल होत है। कलुटिया कैसे इतना उल्टा सीधा तोके बोले, चल आज हम मिलत हई, माई के एको करम न छोड़ब, जवन ना तवन कहब आज। जा, जा बोला तब ना, हमरे पीछा पीछा का दौड़त है। अबे हमार के रूप देखे ना पहले ते चल। जा देखावा रूप, जा देखावा, अपने माई के बतावा, जौन मोटात ही घरे में, अपनहु मोटात ही, कलुटियो के मोटवावत ही। अच्छा, तोरे साथे का का कर रही कलुटिया? हे नदी गाड़ो, हम तोहे कई बार बताई का का कर रहे, तोहे अखिया से ना लौकत है, हैं? का का कर रही? हमार जबनिया ज्यादा मत खुलवावा, हाँ? ना तोहू के आज नगदा नगद सुनाई देबा। चल, अच्छा, देखत ही, चल। अबे, अबे। बोलबा ना? आज कलूटी मजा आई, जब गरियइहाँ 10 ठे गारी दिए ना, तब हमके मजा आई, दिल के सुकून। चल देखी कैसे तोके बोली ना, आज इनकर एको करम ना छोड़ब। करे, त ई कुल का करत है, बताओ? ई का हो छोटकू, ई का फाने बाटे ड्रामा? हमरे मेहरारू के उल्टा सीधा काव काव बोली आज, बताओ, ओकरे गोड़े धोना है तैं? तोहरे मेहरारू के हम का करे बोले? अपने मेहरारू शीशा के नाई ले कहन बैठता, हमें जिन डिस्टर्ब करा। न एक काम धंधा करत जाबा ना कुछ, और चढ़ा हाल एक बाजे, शर्म नाई लागत है? तैं और माई मिल का जोन एकरे साथे अत्याचार करे है अपना ना। जगानी ना लगाम लगाए ना, रखी लगाए खींच ले, देवर हा देवर के नाई बोला करा। एकदम देखत हई बेशरम रे, होई गया। मार दे जौन होए हम देखा लेब। हाँ, मार दे, मारब ना जौन। भैया, ये भैयो के मार दे। एके तै मार, ऐसे सही में मार तोरे साथे देंगे। दुर्व्यवहार करे बा। करे, कैसे तोहने सड़िया फेंक हल्ला मचाए है रे? इतना दाम का मोबाइल ए, देखा बुढ़ा है? हे, तू बोला जिन। हमरे मेहरारू 150 वाली साड़ी लेके रोडे पे जौन बेचाए, तोके लिया के देता हूँ, इनके 1000 रुपये वाली लिया के देता हूँ। तू एक अक्खीपन करे लाग हऊ। खबरदार से ज्यादा बोल जिन। 1000 के साड़ी लेके आए, मारब मुँहे थप्पड़, ज्यादा बोलबे त। शर्म ना लागत? हाँ? अपने भैया कमात हैं, तनी सोही के नाते ऐसन करत हऊ। जौनी दिन हम कमाब ना, 1 रुपया न देब, कुल खाली अपने मेहरारू के कपड़ा लत्ता साड़ी और कुछ न देब तू लोग के। चुपाई रहे। देखा, आ गिनी, आ गिनी, फुहरी का पक्ष लड़े बदे, कलूटी का पक्ष लड़े बदे आ गई। तोहरे शर्म ना लागत है? शर्म लागत चाहिए। बाटे? सही बोलत है। तोहर माई त इनकर बूढ़ा लागत है, उन्हें बूढ़ा ही नहीं कहत है। अम्मा मम्मी फोन में चलत है। और अम्मा कहत है बूढ़ा एकदम बेशरम होई गई बाटा। सही तो बुढ़िया कहत एक है। अक्खापन करते बाय के कुछ न कहा। चुप रह, चुप रह। दो चार ठो उल्टा सीधा बोलबो करब। चुप रह, चुप रह, नहीं तो ही कहीं मारब है फटाफट। केत्ता बदे मरबू, फट दिना पक्ष लड़े बिना तैयार हो जात हो। छोटवार है, तोके महंगी साड़ी लिया है, तोरे ऊपर आता आई बे। ओकर खाली शंका के मारी तै मरत है कि ओकर निक दे है, निक दे है। तोरे आँखी के सामने केतना लड़त है, देख ला। हाँ, देख ला। तै आड़े सही में हमरे मेहरारू बहुत कुछ कहे होबी। अगर अब ऐसन कौनो बात आए, हमार हाथ उठ के रहे, इतना जान ली। चुपई रहे, मॉडर्न वाली साड़ी दे, ओके तो दे है, ये देहाती साड़ी जवन, हाँ, कहिया पुरानी में जमाना चली है। 100 रुपये साड़ी दे के झूठ बोलत हऊ तू, हमें बहकावे चली हऊ। उ नई, उ पुरान धुरान होई गे रे, ओके हम जवन साड़ी दे दे, हम कहे तनकी ओकर चेहरा तोहई मन बढ़ाए हऊ, देखत नाई हो, नाचत हन, बिबियात हन, और एके दे, हम कहे छोट बड़ हउआ या निक साड़ी, एकर उकरात आवत। सोचत हैं कि इतना बढ़िया बढ़िया ओके पहिनाई कि ऊ खुश रहा, हमके कुल कबाड़ वाला सामान लिया लिया देत हैं। बहुत ज्यादा जात 100-100 रुपया वाला सामान लिया लिया देत हैं। खाली तोर मेहर उकराती बा, बढ़िया चीज पाए ना, खाली शंका ही है। सोचा था कि कुल मम्मी उन्हें बड़का बड़का देत हैं। हमार मेहरारू बहुत सही हो, तोहने बहुत बेकार है। हमरे मेहरारू को सतावत है रात दिन, खाना पीना ना सही से खाए देत है। तो खुदई पगलेट है, मेहरारू कैसन बा जानी नहीं पावत बाटा। हाँ, हमरा आदमी के चढ़ावे लगू का? तू नहीं खाऊ ना, तू नहीं खाऊ ना, तू बढ़िया है। कि हमारे न्याय हो, तू ना पता न कहाँ विकास कई जातू। तो अहू, अरे खाली सजा है, हर बार दौड़े लगा। काहे हम सजे थे, तू कहाँ से? हाय, बढ़िया बढ़िया साड़ी तू पहिनत हऊ। ऐसे हम का पहिना है? जरता जिंदगी चली जाए। हाँ, तो बुढ़िया ना पहिनावत है, कुल काम बुढ़िया करवावत है। हाँ। तई ना, तई खाली ये पतर पुहकी के बाटी ना, अपने गोराई पे नाच करत है। अइया, गोराई। ए माई, ए, हमरे मेहरारू कुछ बोल जिन, नाहीं त हाथ उठ जाएगा, हाथ है। उठ जाए ना त हम बक्सा बना, आजे मार के फेंक देबे तोहई सबके। केत्ता बदे, केत्ता बदे मरबू? केत्ता बदे मरबू? देखा अपने मेहरारू का। ए, ए, भौजी, ए। छुबुदन मार ए, भौजी। काहे, काहे? अब देखा। मेहरारू हम अपने सोना नियत पालत है, तू लोग ओके आए केतना उल्टा सीधा बोलत है, ओके रात दिन सतावत है, एकर बेचारी इतनी पति लोग देखत हऊ। जितना अपने मेहरारू पालत हा ना, उतना अपने माई से उतत बड़ा जहर हा, जहर। का मोटाए का जहर से भरी बा। ओकरे त हरदम खौलत जहर अंदर। हाँ, त काहे मांगे? तब जहर मिला के दे देबे ना, दूरा रहिया हमसे। अरे बाप रे। जहर है। कई फंस गए तो हके। बियाह कई के हम ना जानते कि ऐसा ना हो। उतने सताए चला जात है। बाजा जी, दिन के दिन दुबर हो जात है। बेटा नालायक होई बा, तू का करे? बाजा जिन चला। हाँ, नालायक हो गल। हे अम्मा, इनके सब चक्कर में जिन परा, नाहीं तो होक लगाए देही, चला। माई देख, आजुक बाद हमें मेहरारू ते कुछ कहे जिन, अपने मेहरारू के हम बचावे बिना चाय तक के सुबेरे सुबेरे बना के देइत है, बेडे बैठी रहत है, खाना लिया के देइत है, इधर उधर तनी से ना कही थे कि सड़ियो कचार देइत है, समझी? आज बाद अगर एकर कुछ कही, मार तोनक दांत मुंह तोड़ देब। देखत हा, हम इतना बड़ा से इतना बड़ा के है, तवन इतना करबन के, आ काली के आहे नगिनियों के इतना सेवा होत, मोहरत होत। केत्था बदे, ए, ए, माई, ए, केत्था बदे हमरे मेहरारू, हमरे मेहरारू लाग जिन नाई ता हमरो हाथ उठ जाए। ए, जा, जा, बेशरम है का, साड़ी के चार तू बेशरम हऊ, ता तू बेशरम हऊ, बुढ़िया के बेशरम कर दे। लागू जी ना, ए, भौजी, ए। हमसे लागू जी। मार खाई जब। भले है, हमरे मेहरारू केत्था बदे मरबू, केत्था बदे? हाँ? काहे कमाई खियाओ तू का? कपड़ा पहिन तो तू, गहना पहिन तो तू। भाग, भाग, भाग। हर मेहर बसा। अरे मोरी माई तो सही में हमरे मेहरारू करी, मोरी माई। अब तोरे मैं माई के ना लथेर के मारब। हाँ, तोरे सामने मारब, देख लिया। अरे पाँव मार दे, बात उठा, जौन होए देख ले। जा बहनी, छोटका जस बाटू तू बनी रहा, हम तो जवन पाए बाटे आपन साड़ी लुआ कपड़ा रख देत है, भाई के हमरे बड़ इच्छा बाटे, जाबे लेके छोटका न खियाल करी। सारा कपड़ा लत्ता कुल हमार छिटका बाटे, कामे कामे आपन एक कामे न ढंग से सेट कइ पावत बाटी। आवत है अम्मा, का जानी क्या अम्मा फिर बलावे लागिन। हम्मे त एक काम करी थे, एक काम सोचते ही रही थे। जाए सुने आए तब हम बढ़िया से रखी रुखी। देखी कलूटी कहाँ रखे है वो। कहाँ रखे है समनिया सड़िया? हम बेकार बेकार पहिनी, आवत त ना नहीं। हम बेकार बेकार पहिनी, कलूटी छुछुनरी अपने बढ़िया बढ़िया पहिनी। ला हिया देखा, पूरा बक्सा भर के रखे है साड़ी। इनमें का रखे है? इनमें हार धरे है, हमरे चूड़ी हार भी रखे है। इहू ले जाई, इनके पहिने कलूट के। आवत त ना नहीं, जल्दी से लेके भाग जाई। काऊ चमकत रहे हमरे आँखी के समनवा। चली पहिले फिर लौट के देखी त। काऊ धरे है, चमकत त रहल है, जरूर देखी काऊ चीज है। अरे, अरे बप्पा रे, सोने का चैन धरे है। अइसन त हम कबो अपने आँखी ना देखे रहे। ई जरूर काम बुढ़िया का ह। बुढ़िया कलूटी छुछुनरी के लिया लिया देत है फुहरी के, आ हमें देत ना है। आज त हमें के चुराए के रहब। आप देखी का का लिया के देवे नी। आवत त ना है, जल्दी से निकली। जात हई बजारे, जाई साग सब्जी कुछ लेत आई। अरे होए, हे दुलहिन। का अम्मा? हम जात हई बजारे, तई घर दुआर देखू कायदे से। गोरू चौकर हे अम्मा, तनी सुना। सुनत हई, का कहत हऊ, कहा। मालहनी तक जात हऊ ना? हाँ, हाँ। तनके जौन ओस दिन सड़िया लियाए रहो, ब्लाउजवा दे सियाए, और तू बरिक्षो में कैसे पहिन के जाबे? रखे रहा, दूसरे दिन ले जाब। नाही हे अम्मा, फालो लगवाए दो, ब्लाउजो सियाए आओ। दुनिया के मेहरारू सजी बजी रहत हिन, हम ऐसे जाबे? अच्छा, जा लेके आवा। ई रहा, हम तुरंत आए। कतौ जाए लागे, टपक जात जाई, अकाज करही फालतू गए। दे दे अम्मा, जात है नहीं लागे सियाए उठे। अरे, सड़िए त ही रखे रहे, सड़िए बटबे ना किही। अरे, हमार पर्सियो नाई बाटे। अब का करी? हमार बेगियो नाई बाटे, हम तो यहीं रखे रहे। घरे में त केहू अउतै नाई बे। ताला हमरे जान नाय मारे रहे, लेकिन हमरे घरे में केहू हिले त नाय बाहरी मनई। अरे राम, अब का करे, जाई अम्मा से पूछी। इतनी अच्छी साड़ी रही, कुल तो कुल हमरे पर्स में बतावा, हमार गहना रहा, उहो नाय बाटे। अरे, जाई अम्मा के लगे। बतावा, दुलहनिया हमें रोक लिहे, हम जात रहे मलहनी, गई वहीं भीतर ही रह गई। हे दुलहिन, कहत रहिन ब्लाउज के कपड़ा लेके आवत है सियावै बिना, तवन अबै तक लौटबै न किहिन। हे अम्मा। का बा? तोहसे एक ही बात बताई? बतावा। हमरे कहतो को हम लागत बा। हाँ। हमरे पेटी में ना साड़ी नाई बाटे हमार, और हमार बैग गायब बाटे, ओमे हमार गहना रहा, उहो नाई बाटे। हाँ। चैन धरे रहे, झुमका धरे रहे, अंगूठी धरे रहे, पायल धरे रहे, अम्मा कुछ नाई बा। तब का भा, ताला मारे रहू? ताला त अम्मा नाई मारे रहे, जल्दी जल्दी में निकरि आए रहे। बाहरी मनई अम्मा नाई आवत हन घरे में। हाँ, हाँ। ये छोटका हइन, हम तू हई, और वो छोटकू हन, छोटकू बला के समझाई दे। अच्छा, बोलावत है, रुका त। बतावा, हम छुआइए ही ना केहू के पेटी। नान नान मारे के पर्स रही, पर्सियो नाई बा अम्मा। हाँ। हे अम्मा, हमें लागत उहे छोटका लेहे हइन, छोटकू जने के बलाए के ना समझाई दे। रुका, बोलावत है, देखी का कहत है। हे सौरभ रे। का रे माई? इहाँ आओ, इहाँ आओ। हे अम्मा, हमें लड़ाई झगड़ा नाई करे के बाटे, गाँव देश गन्हाई जाए। छोटकू जने से धीरे समझाई दी, कुल घरे में जिन करा करे। अच्छा, अच्छा, चुप रहा। का रे, तोने देख के जरते है का बोला दी है? जरते ना बेटवा, सुना, हम सहूलियत से बतावत है। घरे में ये दुइये जनी बाटिन ना, इनकर साड़ी कपड़ा धरे रहिन, पायल धरे रहिन, नथुनी धरे रहिन, हियाँ झुमका धरे रहिन। कहत हइन कुछ ना आइबे, घरे में केहू आवे के न जाए के, ये छोटका हइन है। बतावा के लेहेस? अपने घर कहा का चाहता है हमें? अपने घर एक बात है छोटकू, अगर छोटका ऐसन कांड ओंड करत होए, कह दिए लेही ओही जिन अब। हे भौजी, हे, जैसे मुर्गी अंडा से होत, हम वैसे अपन मेहरारू से आइत है। हम जानित अपने मेहरारू भरपूर, वो ऐसन कब्बो कही ना सकत। अरे छोटकू, मानत है तोहार बात, तू सेवत है, लेकिन घरे में बाहरी मनई त नाहीं आवत है, नहीं इतने पलवरवा मस के गायब कइ देहेस। चभर चभर हमरे मेहरारू के उल्टा सीधा बोले चली जात, रुक अपने मेहरारू के बुलावत है। कहाँ है रे? जल्दी आवे। का हो, का भइल अब? देखा त एन्ने का बोलत है ना, हमरे उल्टा सीधा में सब बैठत बतावत है, बैठा। बैठा नहीं, बताओ बतिया का अरे है? बतिया हम बतावत है, तू बैठा ना। हम बैठब ना, पहले बात बताओ का है? बैठ जो, बैठ जो। कैसे इतना बैठ के पंचायत तू सब करत? अरे बैठ ना, मोबाइल मोबाइल गिर एन्हे त गाँव गन्हवावे के बा, का करे बैठी हैं? भौजी, ए, मुँह संभार के। एक बात हम बतावत है, चिल्लाए के ना हो। हाँ, देखा, ऐठी जात है। हमार कैसन पेटिया बक्सवा छुअत हो? पेटिया बक्सवा तू देख। हाँ, हमार साड़िए कहाँ से गायब होइ गई? हमार गहनों के बैगिए कैसे गायब होइ गई? ए दीदी, देखा, अपने औकात में रहिया जलू कि नहीं, हम तोरी से चोटी अब भाई, तू दीदी कहत हो? हाँ। मार मुड़ी, मुड़ी। तार हम पेटी देखा जाती, तार हम घर देखा। हमार मुड़ी काट लू, कहत हो दीदी? देखा भौजी, एडवांस होत बा, हम बहुत ज्यादा ओवर बोलत ही ने। हमके जानत ना हो, ये बूढ़ा कुल बोलवावत है। नहीं, ओवर छक्का ना बोलत है। घर के चोर है का? तोहर चोराए के पहिनब का? हमरे मेहरारू के नैहरे भगावे के प्लान बनवत है तू लोग? नहीं, नहीं, चुप रह। अच्छा, ई बताओ, घर में ये दुइये बाटिन है, हम सासई है, हम एनहु के जोगाई, एनहु के जोगाई, त का हम चोराई ले है? नहीं, हम चोराई ले है, तोहू के चोराई लेबा। कहाँ धरे, चला। अरे हे छोटका, चिल्ला जिन, गाँव देश जिन जनावा, लेहे हऊ त लेहे रहा, ठीक? अब अहिना हम पूरा गाँव लेके बोलावत ही ना, "हे खेलावन का माई, हे अवतार का माई, आवा जो देखा हमर घरे का कहत ही, हमर बुढ़िया, हमर जेठान मिल के हमके।" अरे हे बहनी, चुप रह, चुप रह, चुप रह, चुप रह, तू लेहे हो, लेहे रहा बहनी, चुप रह, चुप रह, हमें न चाहे। अरे अम्मा, अम्मा का बोला, तब सब जुट जा। निलज जाओ, एकरे गाँव देश के लाज ना है। ठीक करत है, ठीक करत, बोलाओ रे, बोलाओ। अरे हे अम्मा, अब गाँव देश जुट जाए, कहे हम पतोहियन कितनी बदमाश है। तई दुनू लेहे रहो, गाँव देश जिन हल्ला मचा। चोरी लगइहा जान हमरे। अइबू कि ना हो, खदेरू का माई, पचफोरन का माई। अरे मोरी माई। तोहार बात व्यवहार इतना ना जितना इनकर बा। कैसन चिल्लात जात हो? अरे बहनी, कुछ ना है, आपस के बात है। अरे बहनी, सब चिल्लात जात हो। अरे कुछ ना, कौनो बात ना। बहनी, कुछ ना बात है, तू जा अपने घरे, कौनो बात ना है। का बहनी, का चिल्लात जात है? देखा तो खदेरू माई, हमरे मेहरारू के दिने चोरी लगावत है। अरे भैया, तू लोग एक मैटर है, तू लोग समझा, एक जगह के रहन सहन बा, तोनो लोग समझा जा, का चिल्लात जात है, हल्ला मचावत जात है। देखा ना अपने भौजी के सहूर, अपने माई के सहूर। हाँ, ऐसे ही अछलन फेंकत ही हमरे ऊपर। आज हम जान गए, तोके बल भर देख के जरत है, तोके यही ना देख के रहा चाहत है। अब तोके हम कतौ लियाई चलब, होइ सके त। तू का लिया के जइबा? खेती करवावा, भौजी के ऊख पेरा पेरा दा, गुड़ बना बना दे, हमके लिया के जइबा नदी गाड़ू में फुकौनू? लेके आई गए दुल्हन की साड़ी, झूठा इन्हने हल्ला मचाए रहे। दुलहिन हो, जाए दे, जवन साड़ी हेराई गे, हेराई गे। अब हल्ला झगड़ा केहे ना मिले। अभी तोहे दूसर साड़ी लियाए है। अम्मा, आज साड़ी, कपड़ा, गहना हेरान बा, बिहान कुछ और हेराई जाए, ऐसे ऐसे नुकसान हो चला जाए। हम जोगौते ही रही, हमार हेराते ही रहे। नाही, नाही, ले अब इतकी और अच्छी साड़ी लियाए है, देखा। अब अन छोटकी देखे फिर झगड़ा करे। ठीक तो बा अम्मा, ले जाई रख दे। अच्छा, बुढ़िया के देखा, हमरे चोरी चोरी फिर एके साड़ी लिया के दे देहस। एके त हमर खुनवा खौलत है एकरे ऊपर। बुढ़िया का करवावल चाहत है। आज आवन साड़ी लेके, ना साड़ी का गति मचे त कह दी है। तोहर बैगियो ले जाई। बैगी सहित लेके जा, धई दे। तूफान मची बाटे। एक दाल लिया है त ऐसन भा, अब ले जा गऊ के जोगई धरा था। अब की हम ना पेटी बक्सा में ना धरब, गद्दा के तरे धरब, ताकि ये सब सोई गद्दो के तरे थोड़ी खोजे। बस रुक गई, रुक, अब आओ, अब आओ, इन्हें। अच्छा, देश क माई इहाँ छुपाए के रखत हई। हाँ, बुढ़िया कुटनी लिया लिया देत हई, चला तोहे छुपवाई ला। जौन तू लिया के शौक से रखत हो ना कि हम पहिन के देखाइब, झमकाइब ना, तोहे अच्छा से पहिनवाई ला। काहे घबराए हो, चोराए ला। इहे त चाहत रहली कि देखी तू कहाँ चोरावे लू, आ तू देख गईली कहाँ चोराव, तोहे बताई ला, अब तोहे पहिनवाई ला। रखे है, इहाँ रखे है कलुटी। आज तो तुम बताए के रहा। देश क माई अपने बढ़िया बढ़िया साड़ी पहिनी है, आज उन्हें हम पहिनवाई ला। अरे बाप रे, इतना बढ़िया साड़ी बुढ़िया लियाई लियाई देते हैं, आज तो उन्हें हम अच्छी तरह से पहिनवाई। न साड़ी काट के रद्दी मचाई दिली तो कह दी हैं, काट काट के रख देब साड़ी, पहिनो। सरवा ट्रैक्टर चलावत चलावत माटी ढोअत ढोअत जेसीबी के साथे जीव पाक गए। जितना पैसा आज कमाए हई, कुल अपने मेहरारू के दे देब। काहे के कि माई और भौजाई जौन है ना, हमरे मेहरारू के एकदम देख के जरत हैं। एक एक रुपये बेचारी माहौल भाई बा। आज ओके कुल पैसा दे देब। चली, पहले आज अच्छी खासी कमाई बा, अपने मेहरारू के पैसा देई। तो आज माई के पहिना ना देबा हम। साड़ी चली काट के रद्दी खद्दी मचाए देही। ई का करत है रे? ई का करत है? कुछ नाहीं, सड़िया ब्लाउज निकाल देलिए काट के। तब ये कैसन बिचवा उचवा में फारी ना है? कुछ नाहीं, तू का जनबा साड़ी के बारे में, ब्लाउज खातिर निकालत रहली है। अरे पागल होइ गया है का रे, कैसन बिचवा में फारी ना है? हम कमात कमात मरा जाते थे, उल्टा सीधा कैंची लगाए लगाए फारत है। ई का करत है, ना समझ में आवत है। का रे, तै चाहत है अपन साड़ी फार नहीं, ओकरे बाद नई नई साड़ी लेबू? चुप रहता। ई कलूटी अपने बढ़िया बढ़िया पहिन के चमकाई, सोचत है कि हम हमसे आगे जा, हम ओके अपने आगे जाए दही का? वही का साड़ी चलती काटे, काट के रद्दी खद्दी मचावा, हुचका मत हैं। का रे, तै पगला गई का रे? ई का करे चाहत है? तै भैया इतना मेहनत से कमाए कमाए लिया के देत है ना, हम ट्रैक्टर उधर चलावत है, सब कैसे कैसे घर चलावत है और तै घरे में कांड करत है। माई और भाभी सही रहेंगी। तै अच्छा बताओ, ऐसे काहे करत है? ताकि वो हमसे आगे ना जा। हाँ, अपने बढ़िया ई बूढ़ा फिर ओके नई साड़ी खरीद के लियाइनी है, गुस्सा ना लागी हमें? एकर मतलब तै नागिन रही, माई और भौजी सही रहीन, हम जान गए, तै बहुत गड़बड़ रही। अब तो ना छोड़। अरे मम्मी ना। चल ओए, बाहरे ओए। नहीं, बाहरे। सुना, मत कहिया कोई से। ओए, पहले बाहरे ओए। नहीं, सुना तो। आज तोके ना छोड़। हाथ गोड़ जोड़त ही। सुना पहले हमार बात। ओए, बाहरे ओए। ते हमार आदमी हउआ ना, पहले बात सुना। हे, हमार बेइज्जती करइबा का? सुना पहले। हे अम्मा। का दुल्हन? आज संझा के दाल ना आए। अच्छा। और आलू पालक की सब्जी चल। ए, छोड़ दा, छोड़ दा, तोरे गोड़े गिरत ही, छोड़ दा। सुना, छोड़ दा। माई देखत है रे, देखत है। का भय? भौजाई के साड़ी में कैंची मार देस, पूरा जगह जगह काट के छिटकाए ना। आज माई हमसे बहुत बड़ी गलती हो, तोने गलत समझे रे, और ई नागिन रही, हम तोने समझ ना हमारे पाए। साड़ी में कैंची मार देहे? हाँ भौजी, जौन तू सड़िया रखे रहो, शायद मार देस। कैसन हमरे साड़ी में कैंची मारत हऊ हो? पूरा मार के काट ही ना। हे अम्मा, हमें माफ कर दा अम्मा, हम जानिन कि ओन्हे बढ़िया बढ़िया लिया के दे, तू हमें खराब खराब लिया, यही के नाते हम बस अथुआ कइली अम्मा, हमें माफ कर दा। सोना के जोगवत रहा अपन मेहरारू, देखा। देखा। ए छोटकू, जाए दे, रोज हम कहत रहे, नाय मानत रहा, हम सही कहत रहे, विश्वास नाय करत रहा। आज अपने आँखी देख ली है ना, अब ई दिन हमें इंतजार करत रहे, कब ई दिन आवे, तू देखा, विश्वास होए। भौजी, तू सही कहत रहू, अब हम एकरे साथे न रहबे के मार के एकरे दीदी, हमें माफ कर दा दीदी, तोहार गोड़ धरती दीदी, हमें माफ कर दा, हमसे गलती हो गई बहुते भारी। अपन आदत सुधार ल त माफ है बा। हम अपन आदत सुधार ले दीदी, हमें माफ कर दा, हम कान उठ के बैठा था। हाँ, बैठ जा, बैठ जा। माफ कर दा हमें। माई, एकरे साथे हम ना रहब, अब तोहने के साथे रहब। नहीं, ऐसा मत करा मम्मी, ऐसा समझा दा अम्मा, समझा दा। भेज दे। अरे भैया, अम्मा, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दा अम्मा। चुप रह। ऐसा ना करबा। आपन बाल बच्चा परिवार हऊ, कुल माफ है बा, लेकिन हम इतना तोहे दिल से मानत रहे, सोची हमार छोट बड़ पतोह हो गई है, बड़की, हम बड़की के कम दाम के साड़ी कपड़ा लियाई, लेकिन तोहे स्टैंडर्ड लियावत रहे, तब पर भी तोहे शंका धरे रहा है कि हमें ना निक लियाइन, हमें ना निक लियाइन। तू काली माई, काली माई, जाओ नहीं हरदम तू उलुआए रहू। माई रे, भाभी देवी हईन, ई कुलच्छनी हमार पूरा जिंदगी बर्बाद कर दे बा। एके हटाओ ला सामने से हमरे। अम्मा, हमें माफ कर दीदी, हमें माफ कर। आज के बाद हम कुछो ना कहब, एक पूरा काम करब। ई हमार देवी हईन ई, लेकिन जितना ही गोर रही उतना ही हमें डुबोई देहेस। ई का कहत हुआ? माफ कर दा ना। अम्मा, सबके एक जैसे ज्ञान नाई होत है। चल माई, जवन करे करे, सब माफी ओफी मांगत के माफ कई दे, छोड़ जाए दे। हे भैया, हमार सब लड़किया बच्चा हया, तू हमार बेटवा चाहे 100 गलती करबा, कुल माफ ही बा। ई हऊ हमार तोहरे तरे आए पतोह हउए, सब कुछ माफ बा। अब ऐसन गलती जिन को, जब गलती अब मान लहू ना, जब से सुधर जाए तब से अच्छा बा। दुलहिन हो, सहूर से रहा, हम तू बहिन बहिन यहीं रह जाए, ई घरे में कांड जिन करा। हाँ, अब ऐसा ना करा अम्मा, जाती हम चाय बना के लियावत ही। ठीक है, ठीक है। देख ली तोके माई कितना मानत रही। हम इतना मानत रहे, लेकिन हमरे ऊपर उ विश्वास ना करत रही। जाए माई, छोड़ो, चल। चला बेटवा। अब हो सके सुधर ही जाए।